अरे भाई, तू सब बिना मतलब के ऐसे ना हमारे ऊपर गुस्सा, हम का कहे दुल्हनिया? अरे हम्मे कहत हवन 500 रुपया दे दे और लपी झपी चुम्मा दे दे, हम तोर बना दे मशीन। पगला ये है और कुछ नहीं। यहाँ आड़े लिया तू चुम्मा मांगत है, मिस्त्री है तू? तोहरा शरम लागत हो रचिका, चुम्मा मांगा है? तोहरा बिटिया पतोह हइन कि ना हइन? मारे लायक काम करे है तू, समझा? चला भाई, देखा वीडियो बहुत अच्छा है। कहिया ले ले जइबा पिया मोर गवनवा, कहिया ले ले जइबा राजा मोर गवनवा। रतिया त रतिया देखी दिन में सपनवा, कहिया ले ले जइबा पिया मोर गवनवा। क्या बात है! कहिया ले ले जइबा राजा मोर गवनवा। वाह भाई वाह। कहो, देखत हई भैंसिया हमार बेचारी बेरा उ बेर दुबरान चली जात बा। बैगन। एकदम हाथी के न्याय हमार भैंस रही। लेकिन हम खाली अपने जान ले कि मेहरारू सहारा है, जितना अपने ऊपर ध्यान दे, क्रीम, पाउडर, ओठलाली, साड़ी, साया, ब्लाउज, उतना एकरे कोयर पानी, चूनी, भूसी में ना ध्यान देती। बतावा, बेचारी कैसन होइ गई? एके नहवाए ना सकत, धोआए ना सकत, हरामखोर बिहान जौन हो बच्चा दे दे, दूध दूध दूध, कुल नैहरे भेजवाई घिउ। का नैहरे भेजवाई? अरे, हाँ? तै कब आए रे? हम चाहे जब आए, पहले ई बतावा, कहिया नैहरे भेजवौले रहली? अपने तो कुल मकोल जात हवा, नैहरे के पहुँच जात हवा गप देने। नैहरे ना भेजवाऊ तो तै? कहिया नैहरे भेजवौले रहली? देखले रहला तू? अरे भगवान, चिल्लात का है? भेजवाए ना रहे नैहरे। कहिया भेजवौले रहली? तार माई देले रहली, तार बाऊ देले रहला? देख, हमरे माई बाबू के नाम जिन ले, नहीं जौन घुरघंटी पहिरे ना, वहाँ नोच नाच कुल फेंक देबै। यही में लथार के ना कूच गलब जला कि ना पढ़ाईला, माई बाबू का नाम ना ले। तै सबेरे सबेरे हमार मूड जिन खराब कर, हम मेहरारू के मुँहे लागे नाहीं चाहित। हट चली जो यहाँ से। नहीं, केकरे मुँहे लगबा? अब हम ही हट जाई। अब हम एकदम जान ला कि पगलवा ले हो। का पगलौली लगता? चला। अरे तैके खाना पीना बनावे के चाहे, इतनी बेला तै आई है हमसे झगड़ा करे। खाना ना घंटा खाला। बड़ैला खाना खाए। क्या बात! खा ली। और नहीं तो का? उहे तहू खात है। हम काहे खाई? नहीं तो हमें घंटा खियावत है, उहे तहू खाबे। तोहे समझ में ना आवत है? का भा? मशीन खराब है ना? मशीन खराब हो? कब मशीन खराब है? कब गड़बड़ा ना, उ पनिया वाली मशीनिया कहत ला, ठीक बा? अरे, पनिया तो ऐसे बोल कि नलका खराब है ना? हाँ, तो खराब है, एक महीना से झेलत ला ना, समझ में ना आवत है। कहीं उनकरे दुआरे से लेके आवा पानी, कहीं उनकरे दुआरे से। ऐसा न हुआ, अब का करबू जब ओके 10 जने यूज करही, 50 जने यूज करही, के कैसे यूज करत, के कैसे यूज करत, त मशीन खराब होबे करे। सबसे खतरनाक तो तू ही यूज करेला, बार ऊपर नीचे करेला, लड़ा उड़ा के धर देवेला। अरे पगली, हमार वैसे ही आदत पड़ गई, का करी? आय, कैसे यूज करी, कैसे चलाई? करबा का, अपन आदत सुधार ला। कहिने से कहत ला कि मिस्त्री बोलवा के मशीन उशीन देखवा दा, कभी पानी फेंकत है, कभी ना फेंकत बा, पर तोहरे दिमाग में तो पल्ले पड़ता ना है। जरूरी बाटे जौन एकदम पूरा 4 इंचिया के बोरे के पानी आवे, तब जौन हुए तोहर काम होए। आय? हम कुछु ना जानला, ठीक बा? उ मिस्त्री बोलवा के मशीन ठीक करवावा। अरे, जब तोहार मशीनिये गड़बड़ निकल गई, त हम का करी? कैसन हमार मशीन हो? अरे, मशीन तो तोहरे भाई बाप गड़वाए हन मशीन ने। भाई बाप के भरोसे तू चढ़ी रहू, नाहीं हमार भैया बढ़िया मशीन दे हन, नंबर 1 पानी फेंके एकदम गजगजाए के। हाँ, तो देल हई तरह ना, जब तू खराब करबा तो ओमे भैया बाप का करिए? हम खराब करे है, तैके हम कहे कमात धमात है, पैसा जुटाए लेब, कौनो बढ़िया ब्रांडेड मशीन हम गड़वाइब, जौन खूब बेहतरीन चले। नाहीं, हमार भैया बाबू दे हन, ये गड़वावा, गड़वाए के बाद नंबर 1 मशीन बा, खूब पानी फेंकत बा। कहाँ गई मशीन, कहाँ पानी फेंकत है? शुक्र मनावा कि दे देना तो पियत हवा, घटेरत हवा लेके, ठीक बा? नहीं तो उहो ना मिलत पानी तोरे घरे। माने हम पिए बिना मर जाइत। हमरे गाँव में और केहू पास नलका हैंडपंप मशीन ना हो। तो ए गौवा के भरोसे हुआ का? गौवा के भरोसे बियावा करके दिया लाला, आन के आन के घर पानी पी जाए के? करे हमरे ई नाय समझ में आवत बाटे जौन हउए। अब हाँ, दूसर मनसेधू हम देखित, चाहे तो जेठउत होय, चाहे ससुर होय, चाहे देवर होय, तैं उन्हें से बड़े प्यार से बतियावत है। अउ हम सरवा तोर भतार है, हमसे तैं एकदम हमेशा ताम बतियावत रहत है। उ लोगन ना प्यार से बोलबो करे ना, ठीक बा? छोटकी कह के बोलावे ना, भौजी कह के बोलावे ना, तोहरे नियर तउआ के ना, रे, कहाँ गइली रे? रेरे मारत हवा। अच्छा, माने रेरी मारे त ये तकलीफ होता। काहे ना होई हो? हाँ? नौकरानी अइला का? अब हम तोहे रे कह के बोलाई त का करबा? अरे, तोर जबान ज्यादा बढ़ी जात बा। बढ़ी जात बा, अपन देख ला पहिले, ठीक बा? अपन ते निहरता ना बा, हमार लगाई के लाली लिपस्टिक झगड़ा करे के मूड में आई गई सबेरवा सबेरवा सूरज भगवान के जल चढ़ाई के। नाही, तोहे लगे चाटी, ना जला? यहाँ से हट के चली जाओ, देखत है बांस भान क्या रे, मार के भाई मूड खराब कर देबे तोर हम। तू जा हट के यहाँ से, समझला? और जाके मिस्त्री बुला के ला। हाँ? सुना, कौनो दिना बहुत पछताबू, तब समझ में आए कि हाँ, हमार भतरा सही रहा। आहा, पछताइबू, 5 साल हो गल बियाहे के, आज तक ले पछताइबे न कली, अब का पछताई? पड़ैला पछताए वाला। समझ गए। का समझ गइला? मैटर हम एकदम समझ गए, साफ साफ। एक काम करा, अब तू जा, हमें खाना लियाई दे, हम खाई चला जाए काम में। अब 3-4 दिन हम उधर ही रहब, तोहार शकल न देखब। आ जिन देखा, खाना ना बनल, ठीक बा? सही है। आय? खाना ना बनल बा। कैसे कमवा जाई रे? कामे पे कहाँ जाए के तोहे? जा मिस्त्री बुला के लियावा पहिले। बैगन। कामे पे जा। कामे पे जा, बहुत जरूरी बा। तोहार भाई बाप लिया के यहाँ पर खाना ना पहुँचाई है। और हमार मशीनिया ठीक करवावल ना जरूरी है? सही बात। मशीनिया तोहार बाद में ठीक होए। तो उसे ही हम पियासन मरब। चला। अरे। जा पहिले मिस्त्री बुला के लियावा, दिमाग ना खराब ना कर। जा। काहे ना जाइबा? ना जाब। जाए के होई। ना जाब। कैसे तू टेटियात हो, जा पहिले। अपने भाई बापू के बोलवाई ले। अब हम जात है, आज के बाद हम लौकबे न करब, 4-5 महीना जात है परदेस। अब सौतीन लेके आई। आ? चला भाई। मुझे से परेशान होइ गेल बाड़ी हम। का करी? गए भैंस, गए भैंस पानी में। कुछ करे के पड़ी, नहीं तो पियासन मर जाए हम। देखी कहाँ से चला भाई। मिली। खाली चली देखी। चला भाई, देखा वीडियो। बतावल, इतना फूल बतिया लाग रहा, ना कहेन एन्ने भर देई, अपने मन के घरे में बनाए खाए सूतत हन। इतनी गर्मी परता, और जवन हो के एन्ने भरे ना, एन्ने अपने मन के भुजावत हन। हमार बहिन बीमार होइ गई, तनी वहीं चली गए। अपने कहिया इन्ने खियाल करिहैं अपने खेती बारी के? कौनो चीज के खियाल ना बा, कौनो चीज खियाल ना बा। बतावा, इतनी गर्मी परता, एक पेड़ अमरूद रहा, ई फुलात रहा, ई झुरान जाता, पपीता निपुरा जाता, पानी दे दे भरे रहे, बाकी इन्हें खियाल ना हो कौनो। सारा फूल मरा चला जात हो। ए अम्मा। का? तुहार का कमी होइ गए? कैसन चिल्लात हो अम्मा, चिहुक गए? चिहुक गए, आइन टोट काढ़ के। करे, 4 दिन बदे बहिनी औरे चली गए, ती सब्जी उब्जी भरे ना झुराए ना गा। कुल हमई देखी, उ ना देख सके ना, घरहू देखी, बहरहू देखी। अरे तो जैसे माई बहिनी फोनवा में चपकी रहत हू, वैसे खेतवा की एरिया देखा कर, आज भरे होतू, तनी गर्मी परत त भटवा काहे झुरात? अरे अम्मा, कुछ समझे में जुलू ना, खाली चिल्लाए लगेलू। चली गए नैहरे 4 दिना बदे, त भाटा निपोर दे भरी ना, समझावा यहाँ टोट काट के बड़ा। अरे त अम्मा, मशीनिया जब खराब है त का करी? एक जानी के कहत ला, उ सुनता ना हमर, झगड़ा बड़ा के पता नहीं कहाँ गई ना। मशीन खराब है, बनवावे के ना तोहे सबके? कहाँ से बनवाई जब उन्हें सुनाइए ना देता था? दा कौनो मिस्त्री उस्त्री के नंबर उम्बर रख ले, उ त दा, लेके जाई। ओ ना केहू के रखे हैं मिस्त्री के नंबर? अरे त जब उ सुनियन तब त। जो मेरे मोबाइल में तब मिस्त्री के नंबर है, उ लगाई के और उन्हें बोलाई के ते खाना बनाओ झट से, जो। अच्छा ठीक है। चला भाई। सारी भाटा सब्जी झुरवाए के निपोर के धई दिहिन। आइन है बतियावे टोट काट के अम्मा, अम्मा के अम्मा फुसिलावे आइन है। इतना भर के सींच के गरे भल भाटा फरत रहा है और इतना निक भाटा सब्जी बनत रहा, भल मारे से निपोर के धई दे गोड़नी, एक कौनो करसी काम का ना हई। इन्ने भरोसे छोड़ के जाए त निपोर देई हैं। का हो राम कुमार, हैं? बीचे में एक डंडा ही गायब होइ गए। पहिले के जमाने में बीचे में एक डंडा ही सहारा रहा, अब कभी साइकिल, घोड़ा गाड़ी बाहरे कम बनी। अरे गायब करत रहत, कुछ अवर करे होता, डंडा गायब करब जरूरी रहा बीचे में के? अच्छा। हैं? अपने बेटवा पे ना चिल्लइहन, खाली चला भाई, देखा। चिल्लात रहेनी। देखी पहले नंबर तो मिल गल, लगाई। चला भाई, मिस्त्री के नंबर मिला। घंटी। उठा ला। हेलो। हेलो। हाँ, के? मिस्त्री बोलत हवा? नाही, उनकर पोता बोलत ही। ऊ हमार मशीन खराब रहल ना, तनी अपने दादा के दा फोनवा। अच्छा, 1 मिनट रुका, बतिवावत ही। चैन पे चला जात भाई। बा, चढ़त नाई बा, कैसो कैसो सांसत हो जात बा। पता न का ओमा भवाटा, जाम भरे है। चढ़ा बा। ए दादा, ए दादा, पता नहीं के फोन करे, तोहसे बतियावे कहाता। हाँ? हाँ, लागत कोनो काम बा का। दे। हाँ। हेलो। हाँ, मिस्त्री बोलत हवा ना? हाँ, मिस्त्री बोलत है, के बोलत है? हम पारो बोलत हिला। पारो? हाँ। चला भाई। अरे, जौनपुर से बोलत हिला। अरे, कौने गाँव से बोलत हऊ भाई? अरे, गाँव अब आवल अलगल होई गंगवा में ना। अरे, माने तू निहुरावनपुर से बोलत हऊ कि झटकापुर से बोलत हऊ कि लटकापुर से बोलत हऊ, कहाँ से बोलत हऊ? नहीं, नहीं, झटकापुर से बोलत हिला। अपने का? हाँ, झटकापुर से रूपा। हाँ, बोला। रूपा ना। पारो। हाँ, पारो बोलत हिला। हाँ, हाँ, बताओ। पारो। कहत हिला ना, हमार मशीनिया खराब हो गइल बा, आके देख लेवल जाई। अच्छा, ठीक बा भाई, आ जाई थे। नहीं तो अजुआ आवे के ना, दिन मत रखा। अरे ठीक बा भाई, हम आ जाई थे, थोड़ा बिजी रहे, आ जाई थे। त कब ले आवल जाई? अब थोड़ा काम करत रहे भाई, आवत है, तनके कुछ खर सर मार ले, तब आवत है। अच्छा ठीक है, अभी तक ले हम खाना ना बनौली, जल्दी आवल जाई। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखा पारो, हम आवत है। ठीक। चला भाई, मिस्त्री आ। अरे, कौनो पारो नाम के महिला रही, ओकर मशीन गड़बड़ाई, उहे बनावे के बा। मशीन? कैसन मशीन दादा? अरे, घोड़ा के सारे कवन मशीन बनाई थे हम सबे? हैंडपंप। अच्छा, उ वाला। हम तो जा, उठा लिया, हथियारे बैग ले चली। अब तो हम बकरी चरावे जात रहे दादा। अरे, बकरी चरावे बाद में जा, जा लेके आवा, पहले दू पैसा चली, काम धंधा कर चाही, टाइम नाई बा, जल्दी लेके आवा। लेके आवत ही। एकही साइकिलिया का भाई? एकही साइकिलिया यार, ढाई दे, पैदल ही आए, का करी? ले जाए, शक्ति नगर तब तक। बहुत दिन बोला करा, शक्ति निहारत है। गुजरा कहे, बहुत बोले थे बंडाए। चला, इनकर चैन चढ़िए ले जाई, आराम से चलाम, ये सबे डकाई, कुटई है, मरही, तीरी सीरी तोड़ के ढाई देई है। कहाँ से भाई आवाज आवत भाई? चला भाई। चला। ले जाइए। चल। चल, ई लागी बना, नाही, साइकिल का ले चली? ले चली, एक एक कटम ढाई दे। ले चला तब ढाई दे, तब का करी? अरे बापा, जा दे। चला भाई। पैदल आई चला, कई साइकिल जा वहाँ ढारे है, खुदई पैदल आई। अरे बापा रे। अब इधर चला, इधर। कौनी कहीं निकली यार। अब आई। चला भाई। बेल बहुत भारी है भाई। अरे बाप रे बाप। चला, दू पैसा काम कर लिया जाए, का करबा? बिना करे धरे कुछ मिले वाला ना है संसार में। बतावल। सही बात कहे भाई। रहे एक्के पालू मत रखे, हाँ? सड़िए कुल अलुइयो। बतावल। सोवा रहे, इतना बसात रहा सरवा, हाँ? कुल आलू जौन बस सड़िए। सोवे में पल्ले फान दे हैं, हाँ? कहीं ये घरे में धई दे, थोड़ कोई घरे में धई दे। लेकिन इन्हने का करे, माने। और धरे होते तो आलू खराब ना होते। अब कुल बीने के पड़त है। सही बात भाई। इन्हें करी ही खाली अपने मनई के और कुछ नहीं। कुल आलू सड़ गया भाई। कुल सड़ गई है, कुल सड़ गई। का बताई, खाली अपने मन करत जात है, कुछ नहीं। आवा। चला भाई, मिस्त्री आ रहा। राजू नहीं त पता न कवन घर दुआर बाटे, कुछ समझई ना आवत बा। हैं? मिस्त्री अइले ना, बतावा। घर खोबे का। कुल बनावे के है, फिर ना बुढ़िया चिल्लाए लगा आइके। कब का फोन कइले हिला, अभी कत्तो ना उनकर ख्याल बा। ना गर्मी पड़त बा। अरे, ला भाई। बच्ची। हाँ दादा। अरे, हमें तनका जाए के रहा। कहाँ जाए के बा? का नाम रहा? हम्मन नाम याद ना। कहीं रिश्तेदारी में आल बा का? अरे, रिश्तेदारी में ना आए, यही फलाना, ये झटकापुर है, वो लटकापुर? झटकापुर है। हाँ, झटकापुर में तो बताए रही जवन हउवे। यहाँ कई घर होए? बहुत घर। आप ऐसे हमके लगत है भुला लगल का? आप ऐसे ही जाल जाई और यहाँ बहुत मतलब घर और है, पूछ लेवल जाई जहाँ जाए के बा आपके। या क्या, मैं एक जने के नल बनावे के नल बनावे के? हाँ। अरे त हम ही तो फोन कइले रहली, आप नल बनावे वाला ही का? आय, नमवा का तोहार? पारो नाम है। अरे हाँ, फलाना, उहै के दिमगवा में ना चढ़त रहा, तो बतावे चाहे तोहे हमसे रिश्तेदार दिखात है। अरे तो बुढ़ऊ बैग ओग इतना अच्छा से लेके जात हुआ तो हमें का पता रहल है? अरे हमार हथियार बा। हथियार बा? माने भाई बनावे बिगाड़े वाला रिंच पाना। अच्छा ठीक बा, जल्दी चली। चला, कहाँ बा? का ना बा, चली। आवा। अरे बुढ़ऊ, हम तो कहीं आप बैग ओग लेके जाल जात, हम किसी रिश्तेदारी में जाल जात हम। अरे नाही फलाना। देखा, इहे बा। इहे बा? खाली चुआ था, पानी उनी फेंकत ना। अरे हमार कहे के मतलब पानी अच्छा से ना देत बा, जैसे देवे के चाही। अच्छा, अच्छा। अरे दुल्हनिया। हाँ। तो बहुत गड़बड़ाई बरे तोर मशीन। हाँ? ए दादा। आय। कहाँ रखी है के? अरे घोड़ा उकसारे हमरे कपड़वा पर रख दे। हम ई चाहत रहे ना। अरे, अरे बप्पा रे बप्पा। अरे बप्पा। अरे घोड़ा उकसारे। आय, सच्चाई हमरे कपड़वा पर धरल था। तू ही क्या हमरे कपड़वा धरी ना तब रख देने। हमसे पूछे थे हम दादा कहाँ रखी, कहा थे तनके कपारे पे रखा, हमरे मुँहे से निकल के सच्चा हमरे कपरवा पर रिंच पाना धइ के हमें मारे भी लखे घोड़ा उसारे। अब तो कही तू ही रखे का तो मैं रख दे, अब कहाँ रखी? तू बहुत बोला था, मुझे ना कोई कौनो दिन तो हम बनना ही मारे तोहरी नानी का आँख मारे। अरे बुढ़ऊ हमार मशीनिया ठीक करा। अरे भाई रुकी रहा, तोहरे मशीनिया देखै आई है। ओए, डब्बा ले ले, ओए रख। तनी देख लेवल जाए जल्दी से। अरे हमार रिंच पाना बा, हथियार बा, हथौड़ा बा, अब घोड़ा के सरवा ढाई देस के बारे में हमार हालत खराब हो जाए। ना देखत हम कैसे लेके आए तब? कैसे नहीं हाफ दिमाग का हुआ का? अरे नाही, पैदा भरा है साथ में पहियवा सा जाए, कदी मकवा वैसे ही बा, हाफ नाही बा। को बुढ़ऊ, तीन चक्का का मतलब सगड़ी से कि टेम्पू से? जहाँ जाए बुढ़वा ने तहाँ हमार बेइज्जती करा। काम करबा कि उन्हें निहरबा तू? अरे घोड़ा उसारे मारा बम है जवन, बड़ा का चक्कर आ जाए, तब बात है। चक्कर आ जाए, तब बात है। तो ये हमार हथियार पकड़। सही बात भाई। अब कैसन हथियार है बुढ़ऊ? अरे भाई है हमार सोटिया पकड़ा। इतार हथियार बा? अरे भाई, यही सहारे डोला टारत है, हथियार नाई बतवर का बा। अच्छा दा। पुरानियन की है बा। सही। चैन, चैन खोल रे, निकाल। चैन खोल। ए, अरे, अरे, कवन चैन खोलत है रे? तू का चैन खोल ले? अरे, तै अपन चैन खोल बे, हम बैगे चैन खोलत है। अच्छा, बैगे के। साला जहाँ जाए बेइज्जत कराई दे। क्या बात है भाई। बतावे के चाहे ने तुम्हें। चला भाई। ऐसे डरावे में तो हमें ना लगत बा कि मशीन आज के दिन बन जाई। मशीन दुल्हनिया आज के बाद देख, तोहरे मशीनी में कौनो कमी आई जाए, बताए भाई, हम खोल के एकदम साफ करत हई। अरे तो कब करल जाई? अरे भाई, जुगड़वा निकाले देबू। पहले पूरा झोला निकाले। झोला के सारी। किम्मे रखे है झोलवा तू? बा झोलवा। जे आ। ले इधर। का करी जवान हो गई। अरे बापा। अरे। हाँ? हमार रिंच पाना नाई हो का? रहा तब ने। देख साइड वाले में बा। हाँ बा। ले जाओ। परे दुल्हनिया। चला भाई। घरे अवर के गार्जियन बा? हाँ। के के आव? भतार रहना, गुस्सा के चल गए ना, बूढ़ा वहीं। कहिया गए बेचारा? अरे अजुआ गई रहा, कहिने से कहत रहली मशीन बनवा दा, पर सुनाइए ना देत है। माने सही बात। अरे ऐसे कैसे कहल जात है? बात है बहन। हाँ तो गुस्सा के गई ना, झगड़ा उगड़ा के गई ना है ना। अच्छा देश परदेश गए हैं, ऐसे बोले क्या है भाई? तब का, कैसे खुले बताइबा? सही बात, पहले सीधा एकर बोलो। नट बोल्ट खोला, पहले खोल के हटावा। एक काम करा, ये दुल्हन हो, पहले के चेक करे कौन खुला था। अवर कुल निकाल साले, छबो निकाल। पकड़ा है, है पकड़ा। छबो निकाल। कबहूँ तेल पानी ना देत रहू का अपने मशीनिया में? अपने मशीनिया में? अरे, ई हमार मशीन है। अरे, तो ऐसे वाला पिए वाली मशीनिया ना, अपने मशीनिया में कैसे बोले जाता है? अरे भाई। नलका ना बोल जाता? भाई, नलकवा में कबहूँ तेल पानी देत रहू? अरे, एक महीना से खराब है बुढ़ऊ, का तेल पानी देई? नहीं, अम्मा, तेल पानी दे गई हो तू, हला। साफ सफाई करे गई हो तू, तो आज दिन चमकत रहे। चश्मा लगा के बनावा जी, ये बढ़िया से बनावा भौजी के मशीन। हाँ, नहीं, ठीक करे, बहुत बढ़िया। चला भाई। कितना टाइम लगेगा? बस अरे भौजी। बनावा थई भाई, आ जाई अब। तोहरे नाते जान लग, हम कितने जल्दी जल्दी आए, पैदल ही हम ही जाना थई, साइकिल खड़ा कर दिए यहाँ उनके घर ही। कहो भौजाई, हाँ। ए, ई नलकवा कब का है? एक काम करे, का तसला उसला होय, प्लेट उलेट हो, कुछ लेके आवा। अच्छा, ठीक बा। हाँ। पूरा एक ढील का। एकदम देखा था, जाम देखा भाई, बम्बा बन रहा है। छवा निकाले है? हाँ। उलट बांध है। हाँ, जाम। पकड़ा। अरे बापा। बहुत गड़बड़ाई है। पहली बार भौजी अपन मशीन खुलवाऊ का? हाँ? पहली बार खुलवाऊ तू का मशीन अपनी? हाँ। अच्छे। तबे कुल जाम भइले है। आराम, आराम से। जाए के भाई, चापा हटाऊ जाए, तोहार कपड़ा ही फाट जाए। अब हम का करे बतावा? अच्छा, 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 सहूर हब्बा नहीं करे, घोड़ा के सारे कहे पढ़ लिख के मिस्त्रियाना सीख ले। ससुर, 5 साल से साथे बान दूध पिए तहन महतारी तबस लगता है, अब तक कुछ नेर नहीं बहन। नेर ना, कटहर नेर अब। ना? बस खुल गया। का खोलबा, तोहरे बस के ना आवे। हाँ, खुली एक ठे। ले दुल्हनिया। तो अच्छा मिस्त्री लेके आओ, तेना बुढ़ऊ। अरे, ऐसा है वही हमार पोता। ई नहीं। देखा थौ या पूरा मुरझाए, एक नट बोल्ट कुल खराब होइ गई। एमा साफ सफाई फर्स्ट क्लास, एमा गिरिस उरिस लगाए रही होतू, चमकत रहा होतई। अरे तो बुढ़ऊ हमरे बस का बाई, जौन भतार मन सुनबा ना करे ना। ते जाबू केहू बोलाए ओलाए के लेके अइबू, हम ही सब कुल करबई। अच्छा ठीक बा। जा। जा अपने के ले आ। जा केहू बोलाए के लेके आवा। जा रे। चला भाई। खुल गया? एक ही खोले, अपने ओरी खोला तू। चली देखी बाबू मिले न के ना। केहू बा हो? ए चोखू बाबू। कहाँ हुआ हो? के हो? अरे निकलता भाई। घरवा। का भौजी? उ कतरली हमार मशीनिया गड़बड़ा गइल बा हो। तोहार मशीनिया? हाँ, जौन पनिया देवेले। अच्छा, नलका? हाँ। अच्छा। उ कतरली ना, तनी मिस्त्री आल हवन, तनी संगवा चल के खोलवा ओलवा देता। एक काम कर भौजी, हाँ। हे अलुइया बीनत रहे, बीन के तब आवत ही। अच्छा ठीक बा, तब जल्दी अइहा। ठीक बा, जा। चला भाई, हेल्प के लिए आदमी चाहिए भाई। तो है, आवे बदे। दू जनी पहिले से हवन, इहो आ जइहें तो लप दे बन जाई। एक काम कर। देखा, अगर चला भाई। तो गिरू जाए। ऊपर आओ। हम पहिले के उठावा थे। उठावा। चल, खोले के। खुल गया? नहीं, रुका रहा। बस वो छोड़ दे। ए, रुका रहा तो। लगाओ, लगाओ, नटा लगाओ, बस राय दब के हुआ है तब। रुका रहा, रुका रहा, उठावा तनी। हाँ, खटिया खींच लिया तनी यार। छोड़ा, छोड़ा, देखी, छोड़ा। जो आओ, खटिया लिया तनी, जब बैठा। खटिया? हाँ, हालत खराब हो गया। ए बाप। अरे बाप। चलो भाई। देखी, अरे तो चैनवा टूट गया है, वही परेशान है। अरे बाबा रे। अरे बाप रे बाप। बैठ। बैठा भाई, आराम करा। रोटी बनाए खाए सारे, हालत खराब हो जाए। करिहाँ पिराए लागत है। पकड़, पकड़, काली लड़के तोर करिहाँ जाए लागत, बारिश कर दे बहन। मतलब कानी के लड़के तो हमार अथुआ न पिराए करिहाँ। ये तोहार करिहाँ जाए लगा है। 24 घंटा खटइबा त का होई? हई लेता, हऊ लेता। तनके पादत है यार जो। दूसरे के दुआरे नहीं हो ना, अपने घरे रहतू तो पदतू चलत। मेहरारू भाई है, हैं? घोड़ा के सारे। अरे सारे, पदवा सबके रोक सकत है। तो दूसरे के दुआरे के पदवा? दूसरे के नहीं भाई। तीसरे के जब ओकर जरूरत आई जाए, तो आई जाए। देखे तो मारत रही। कहीं बोलावत। सही बात। ये बना ले के लौटी जौन अब केहू का भाई हमें जाए के रहा पान ढेवा नल बनावे। कौने क्षेत्र में गए ने तो गर्मी यही हाल के बा। हैं? कैसन हो बाबू, कहाँ से चला लोगन? चला भाई। अरे, तू कहाँ चली गए रहू भाई? इधर आवा। अरे, बुलावे के ललिया, बा आवत है। के आवत? मिस्त्री एक जनी मिलना है, बा आवत है। माने तोहरे ऊपर बड़ी परेशानी बा, आय? अरे, परेशानी का बा? हाँ। कैसे लोगन बैठ के लाना कि तबले बनाई बनाई कुछ। अरे, बनावे के मतलब अब वजन बा भाई, ओके उठावे में हमार रियाज बा कि हम तू उठा लेबै। अब ये बतावा, का? कौने कंपनी की मशीन तोहार रही? कोई कंपनी का है ना, बुझत बा का? नहीं, मशीन तोहार गड़बड़ाई के बाटे, अब हमें ठीक नाहीं लागत बा। एकर मतलब ना बनी? अब देखा जाई भाई, बने तो बन जाए, अब नाहीं तो फिर नया लगवावे के पड़े। कहो भौजाई। हाँ। ई कहत रहे, डलवाइबू? ए, अरे, माई रे। फिर बोला फालतू। फालतू, फालतू। बोला सरवा। का डलवाई है रे? समरसेबुल हम कहत है, नया हो जात उनके, नया। अच्छा, अच्छा, समर माल के। लेके आलवा बुढ़ऊ। समरसेबुल डाले क्या? हाँ, उनका जइया नया हो जाए। समरसेबुल परा बाबा देख देखात ना बताई। अच्छे परा। केबिल या नहीं गइबे? अच्छे ना परा। चल दुल्हनिया, चल, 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 बाबा। चला भाई। याद करवाओ। हला, हला, हला। हैं? चल, वही नट बोल्टन क्या रे? दुल्हनिया पकड़े हम। चल। हटा। पकड़। चला भाई। अब माने है नली डंडा पकड़। अरे बुढ़ऊ जैसे ही हम तैसे कहूँ। उठावा। पहले ओके खोल के निकाल। चला भाई। रुका। रुका। धन्यवाद। अब उठावा भाई। तो भाई खोला ही नहीं है। जयराम मिस्त्री। ए। अरे। अरे हम है। जयराम, जयराम भैया, जयराम। आवा यादव जी। ठीक बा, का भा खुलिए? हाँ, हाँ, खुलिए। तनके ये इनकर खुलवाए दे, अब का कर इनकर बनना जावन हुआ। गड़बड़ा, ये हम उठावा, उठावा। और का हाल बा मिस्त्री? बोल ठीक। हाँ भाई। पहले ऊपर। अरे भाई, पहले उठावा। अच्छा, उठाइए के? हाँ, हाँ, आराम से उठावा। देखा प्यार से। चला भाई। बचाई के। डाला ही। पूरी मशीन एकदम जाम होइ गई है। देखत है या, या। इतना मुरझाई ये बे हो। अरे दुल्हनिया। हाँ? पटरात खराब हो गई बजे। अरे का करी बुढ़ऊ? हाँ? तनके उठाओ रे, अतुआ उठाओ, बैग धर, खटिया धर। ते वो उठाओ बच्ची। हाँ। बाहर बना ले नलिया, ठीक बा कि नाहीं? नाहीं, सही चलत। हाँ, नाहीं, एकर काम हम करी सब। बकायदे से करत हैं। ऐसा ना हो। यह तोहार नया लागे। देखा, यहाँ से देखा, पूरा जंग हो, पूरा हो गया, खराब। खत्म हो गया हो। हैं? पट्टी बदलवावे के पड़े। अच्छा। कुल एमा जान लग तोहार नाहू नाहू के 3, 3500 खर्चा हो। अब बनवाई हमार भाई, देखा यही गर्मी में जो तोहई बताई देत है, कम से कम 2000 रुपया बनवाई लेब। ओ बुढ़ऊ, 3000 वैसे, 2000 ऐसे, 5000 ऐसे ही लेके चूना लगा के लेके चल जेबा। अरे चूना वाली केवन बात बतियावत हौ, कैसन चूना होत, कैसन सूती हो? अरे, तो इतना ऐसे 5000 मशीन बने था। ए भौजाई सुना, देखा, अगर नया बनवाबू, बहुत चली, अगर वो पुराना बनवाबू, फिर टूट जाए, फिर बनवाओ कोई, कौन मतलब निकले? ई कहत रहे जुगाड़ से बना के चले। जुगाड़ वाली बचई बतिया ना समझत है, कितना जने जुगाड़ में पकड़ात है तो बवाल हो जात है। अब मेहरारू रहत है, चाहे जैसे अपन ओके राखे। हमार काहे के मतलब, जब एमा नया सामान पड़ जाए, तो कायदे क हो जाए। हाँ। हैं? नहीं हो, सही कहत है। तब भौजी, नया करवा लेना। का आपके पास समनिया बा? हैं? समनिया बा? सामान हमरे पास ना बा, हम बताई देते, जा दुकान से बात कराई दे, लेके आवे। पहली चीज हमें ई बतावा कि 2000 रुपया बनवाई, हम लेब का कहत हम? 2000 ना, 500 देब हम। हाँ। पहले चला। ये खटिया पावा। चला भाई। खटिया पावा, बतावत है। अब ना बनी। कै रुपया कहत हऊ? 500। 500 रुपया? और का? हैं? अरे हम पुरनिया मनई, इतना गर्मी में आए तोहार नल बनावे, एक तो तोहार नल गड़बड़ाई है और दूसरे 500 रुपया में। हमने के मिस्त्री आ गया का? हाँ। आवा। आवा अम्मा। का मिस्त्री? आओ भाई। का हो? अरे पानी बिना बड़ी परेशानी होता है। अरे भाई, पानी बिना परेशानी बा, वही बिना त लपटा है, आई खोलत खालत है। तो सेट हो जाई कि दूसर बोर ओर करावे के होई? नहीं, अब ओमा कुछ नया सामान लागे, उम्मीद बा कि बन जाए, और नहीं तो हम तो कहबे जौन है कतौ दूसरी जगह बोरिंग कराए ले जाए। ए काकी, बल्कि दूसरे जगह करवा लेते, झंझट खत्म हो जाते। अरे यही में देखा तो 5000 मांगत हवन, दूसरे जगह करवाओ, वो भी अरे भाई, 5000 का मतलब हौ भाई, अब दूसरी जगह करवाइबू 40-45 हजार। हाँ, तो लग अब 5000 में खर्चा कर देबू, नया टनाटन बन जाए, हैं? अरे बुढ़ऊ, ऐसे ही देखला बन जा। अब 40-45 हजार पता नहीं कहाँ से आई। देख लो। देखा, वैसे बन जात, बने जाए। ए दादा, वो फोनवा करत है, दोनों घरवा आ गया। लागत है। तनके 2 मिनट शांत रह जा। चला भाई। हेलो। अरे राजू, तू सब एकदम गड़िया बांस कइ दे जात है, हैं? ए, जाना था मिस्त्री है, कतौ यहाँ, कतौ वहाँ फंसा हो भाई, तो फोने फोन करे लगबा। अब भाई आए है, एक दुल्हनी मशीन गड़बड़ान बोकर देखाई। को ए बुढ़ऊ, कैसन मशीन मशीन कइले हो? नलका बोला। अरे भाई, हमारी ओरी एके मशीन बोला जात है, तू तो एकदम परेशान है। ए दादा, हैं? बस हमने तू नलकवे कहा ने? अरे, चला भाई, रखा तू, हम आवत है। फोनवा कर दिया का? चला भाई। हाँ, कर दिया। पकड़। ते कैसे तब कॉम्प्रोमाइज होय, बतावा? ई का बोलत है बुढ़ऊ? समझ में ना आवत है। मिस्त्री कहे के मतलब काकी, नया बोरिंग करवाबू, 5000 देबू, वही ये कहत हैं। कहाँ से 5000 देई? अरे पहले कहाँ? तो जवन समझ हुए कर। तो भाई, 5000 नाई बा, तो हमारी 500 रुपया खोलवाउनी दे, हम चली अपने घरे। कहाँ से ला भाई। आई अपने ब्लाउजवा में धरे हुआ, नहीं तिजोरिया में धरे हुआ, बक्सवा में धरे हुआ, ले जावा। को बुढ़ऊ, 500 रुपया तो हमरे खुदे बा, अभी पैसा ऐसा ना बा, तू 500 रुपया खोलवउनिया ले लेबा तो कहाँ से का होई? अरे भाई, तोहरे ऐसे चक्करवा में बाटी, हमार काहे के मतलब सामान लिया जात, हम बनाए देई, 2000 रुपया ले, नाई खोलवउनी 500 के, हम चली, हम मिस्त्री है, देखा हमार फोन आवत डकाडक भाई, हमें दूसर दुआर देखइ बा। देखा भाई, बनाए दे जैसे, उ 500 रुपया ले ला और जा। 5000 ना, 3000 वैसे चल जाई, 2000 आप लेवल जाई। कहाँ से इतना पैसा आई? तब ना बन पाई, बन पाई। हाँ? एक काम करा, सामान उठाओ ले, कुल सामान दे दे, हमें 500 रुपया दे। कहाँ से 500 रुपया दे? खुलवाई। चला। खुलवाई 500 रुपया लगेला, जौन ढेर बतियावत हो लोग। एक काम करे। भौजी बनवाए ले, काहे चल के हमार पहले हथिया लिया। एक काम कर दुल्हनिया रे, 500 डाले है। हाँ। हम तैयार मार बतावा। तैयार घर हमारे साथ है। समनिया भर ले। हाँ, समनिया। चला भाई। वो चल। इधर आओ, इधर आओ। सामान भर ला भाई। और जुगाड़ लग रहा देखो। ई क्या है? चला भाई, किनारे बैठ के। धनिया आओ, आओ, आओ। 500 धरे है। हाँ। अच्छा, ऐसा ना हो, हम टॉप लेवल के मिस्त्री है। जेकर जेकर हम मशीन छुए, जेकर जेकर मशीन हम बनाए, आज तक ओकरे मशीन में कौनो कमी ना आई। जो टाइम 500 रुपया दे दे, और एक हमें बढ़िया के लप्पी झप्पी पप्पी एक चुम्मा दे दे। आयो मोरी मैया, कैसे क्या बात? फालतू बोलत बा? अब धीरे धीरे हम बनाए दे बस। चुपचाप रह। हैं? कैसे? ये अम्मा। अरे बात अम्मा हो। अच्छा, फ्री में बना दे। बाबू। का बा, का बा? का बा, देखा भाई, 500 रुपया मांगत हन और चुम्मा मांगत हन। हाँ, तनको इनके लाज शरम ना लगत बा। पगला ये है और कुछ नहीं। यहाँ आड़े लिया तू चुम्मा मांगत है, मिस्त्री है तू। तोहरे शरम लागत हो रचिका, चुम्मा मांगे आहा? तोहरे बिटिया पतोह हइन कि ना हइन? मारे लायक काम करे है तू, समझा? अरे हम्मे कहत हवन 500 रुपया दे दे और लगे से चुम्मा दे दे, हम तोर बना दे मशीन। हे भगवान, इनसे त हम एकदम परेशान हो गया ही। तबा इनके साथे कत्तो जाइत ना है, हरदम छिनरई करिहे। अरे भाई, तू सब बिना मतलब के ऐसे ना हमारे ऊपर गुस्सा, हम कहाँ गए दुल्हनिया? दुल्हनिया कहत हवा, तोहरे लाज शरम ना लगत है? अपने भाई बता दे, को कसम खो। ए, धर कल, धर। अरे, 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 बढ़िया। तोड़ ले चल है। सही। अरे, हमार कोई अच्छा सामान मार, एक सामान ना मिले। अरे, एक काम ना मिले, एक सामान, एक काम ना। एक सामान पैबा। चलो, हटा, हटा यहाँ से। सामान आना चला भाई। मार के तोहरा हम थोड़ा कह देबै। सामान लेवे आए हैं। रह गले। क्या बात है। चप्पल फेंक तो नारे में चला जाए। लाज शरम ना लागत इनके। भगवती काटू यहाँ से। आहन सामानवा लेवे। ए काकी। तोहे मारे चाहत रहा ओके। अरे जात बुढ़ापा है, नहीं तब हाँ बताई तिनके। एक काम मारे लाग कर तब करे रहन है। सही बात। रात हम दूसर मिस्त्री बुलाई देते। बुला दूसर मिस्त्री, मशीन बनवावा। कुल सामान ओकर उठा के धरे, धर जे आई त उसे बतियाइब हम। का बतियाइबू? या मिस्त्री बनवावे के लिए ये देले रहलू नंबर ढंग का? अरे तो चल, ऐसा थोड़ा जात रहे, धर, खाना न बनाए कि ना बनाए? चुम्मा लेंगे। खाना न बनाए है? कहाँ बनौले है खाना? कुल सामान धई के ले चल, खिचड़ी ना जाए दे, ले चल। आ, बुढ़भौना दे। चला भाई। बटन धर, धर, आवत हन लिया के मिस्त्री। चला भाई, देखा। बने नल। हेलो दोस्तों, नमस्कार, गुड मॉर्निंग दोस्तों। आप लोग देख सकते हैं इस वीडियो में आप लोगों को क्या सीखने के लिए दोस्तों मिला, क्योंकि इस वीडियो से ये दोस्तों ये सीखने को मिला। I hope कि आप लोग की ये वीडियो अच्छी लगी होगी दोस्तों, ताकि ये वीडियो इसलिए बनाया जाता है कि जब भी कोई भी चीज़ का ज़रूरत हो, उस आदमी को इंतज़ार करे जो अच्छा काम करता हो और अच्छे से अपने परिवार की तरह दूसरे को भी अपना ही परिवार उसको माने। तो देख सकते हैं दोस्तों, कभी भी अगर आपका नल या कुछ भी या कोई भी या लाइट का कुछ भी अगर ख़राब होता है तो अच्छे से अच्छे मिस्त्री को दोस्तों आप लोग बुलाइए और हमेशा अपने परिवार के साथ सतर्क रहिए, उससे हमेशा दूरी बना के रखिए दोस्तों। यही हमारा कहना है। अगर आप लोग को वीडियो अच्छी लगी हो दोस्तों तो वीडियो को सब्सक्राइब करिए और वीडियो को शेयर करिए और वीडियो को लाइक कर दीजिए। चलते हैं, मिलते हैं दोस्तों अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।